10 बज गए। हे देखा, सूरजलाल बाबा कपारे पहिया आइ गए। सुबियरे से जरा जाए यही घरही में भिरानी है, एक्को कमावे जैसे नाई सरियात बा। 5 बजे के उठी होई, सुबियर होते पूरा महार दुआर बहारन, बर्तन कुर्तन धोयन, जरे जाए दूर दूरिया चबाए के मारे आज नहाबो नाई किहन। काव कही बहिनी, आज हमका चार चार दाई चाय बनावे परी ही। जनतू नाय बहिनी, जहिया दूर दूरिया सुरदुरिया चबाए जाए के रहत है ना, वही दिना घर में और टहली अभिर जात है। एक तो राम जाने बहिनी, काव कही तोहरे सबसे, एक एक रिश्तेदार है हमरे ना कि मैं अड़बंगिन सड़बंगिन टाइम पे आए पहुँचत हिन घरे। सुबियरे जैसे गेद गेदहरन का नाश्ता पानी कराए छुट्टी पाएन, तैसे बहिनी हमार भदोही वाली नंद अउ उनके दुल्हा अब पाँच छह ठो गेदहरा बहिनी सियंगा पोंगा लइके टपकि परी जानू। काव कही भैया बहिनी तोहरे सबसे, हम उनका देखते तो जुड़ाई गएन। कहत हई बहिनी, एक मनई हुअत है, ओकरे आए से मनई के खुशी हुअत है, लेकिन जानू, इनके सब वही मेर के मनई है ना, कि अगर एक्को घंटा इनके सब रहि जाए ना, त मारे अघवाए दिए तुमका। कहत तो हई तोहरे सबसे, जब से आए हैं, वही पलंग पे चढ़ के बैठ गए हैं, और वहीं बैठे बैठे खाली ऑर्डर लगाए जाती हैं, "भौजी चाय बनाए के दे दिया, भौजी पानी दे दिया, भौजी समोसा तल दिया, भौजी चिप्स छान दिया, भौजी निपोरा कइ दिया, भौजी झटोरा कइ दिया।" इहे जान लिया कि 2 घंटा हमार मारिन जीव कचुआए दिहिन। एक तो उनके गेदहरे जैसा है कि रामे उनसे बचावे। इतना दलिद्दर गेदहरा राम जाने हम कहूँ देखेन नाय रहन। जानो जैसे जिंदगी में कुछ देखेन न रहे। मारी हब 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 हब, वही हमरे बिस्तरे पे, बेडे पे चदरा वदरा मारिन गन्हुआए के धाए दिहिन। अरे ललका, का हो बहिनी, अकेले खड़े खड़े बरबराती है? अबहीं तू तैयार नाय भयू? अरे बड़की जीजी, अरे ललका, अबहीं तू नहाए धोए तैयार नाय भयू? पड़ाइन हिया दुरदुरिया चबाए न चलबू? चले के तो बाय जीजी, देखतिया हमरे घरहिन में भत्तुआन माती बाटे, काव करबै करी? अरे अब तो नौरतमवो खतम होइगा हो ललका। तब कवन टहल पियली बा मारी जवन वहीं भिरान रही तू अबहीं तक? अरे जिनी पूछा जीजी, काव कही, सुबेरहिन से जानी हमरे नंदी और नंदोई आए के फाटी परे। जब से आए हैं तब से इहे जान लिया, बावन लिया हमका उनके सबका बनावत खवावत, बनावत खवावत ई जून होई गए। अच्छा चला फिर, अब देरी न लगावा, देखा वह लंबुआइन और पतरको गई उनके सब तैयार होइके। हमहू चली जात रहन जानियो, तो कि हमरे मना मा आवा कि लाओ चली, ऐसे ललको को लपक के बलाई ली। हाँ जीजी, बस अब तैयार है, जान लिया, देरी ना लागे। अबहीं की छुट्टी पायन है तो निकरन उहे कपड़वा वही टांगे ही रसरिया पे, कहीं जाई ले आई तो नहाई। कोहो ललका, घर दुआर तो इतना साफ सुथरा चिक्कन राखा थू, लेकिन ई कवन कायदा हुए हो बहिनी कि उसियार कुल मुहारे बटोरे हा? अबहीं आवत रहन तो देखेन है, देखत यहाँ कितना खराब लागत बा तोहरे मुहारे पे, कितना उसियार गांजा बा। कहाँ हो जीजी? अरे वही तोहरे मुहरवा के लगा हो, देखतिया एक झौली उसियार गांजा बाटे, ओका बहायु नाय पाऊ तू? अरे नाही जीजी, हम सुबेरे 6 बजे उठियन है, आ कुल बहारी झारी के, कुल बटोर के ले गयन गढ़ा म बहाई के आयन है। अरे नाही हो ललका, अबही हम आवत है, अबही के देखन तोहरे मुहरवा पे एक झौली ले उसियार गांजा बाटे। फुरे हो जीजी? कैसे या हो जीजी, हम सुबेरहिन कुल बहार टार के बहायन है। चला देखी तो। वाह देखा हो ललका, वाह देखा, देखती हा, घोर लागबा कि नाहीं लागबा? हाँ हो जीजी, फुरई ई तो उसियरवा गांजा बा। रमवा के मारे जी, सुबेरवे हम कुल झारी बहारी के तसलम भर के ले जाके बहायन है, तब कैसे आटे इतना उसियार परा रहिगा? हुए न हुए, ई वनही दखिनाहव के गुण हुए। यैसे वन्हन बीचे परकी रही ही, रोज लाए लाए अपने मोहारे पर से बहार बहार, यही हमरी वारी बटोर दियत रही। तो एक दिन खूब के बिगड़न है और खूब कस के झगड़ा करन तो कहूँ मानी रही। मारा ललका बहिन, दखिनाहव का ई कौन कायदा हुए हो कि अपने घरे दुआरे को उसियार झार बहार के लाके दूसरे के मोहारे पे गांज दिए? मारा जीजी, बहु गंधौरी मेहरारू वहाँ इहे जान लिया, खाली वनके मुँहे उहे चिक्कन देखा। अरे मैं बहरबे बटोरबे की ही, तो अपने मोहारे पे गांजे होती, वनका ई कवन कायदा आटे कि लाके तोहरे मोहारे पे गांजे दिही? एक बात जान लिहो जीजी, हमहू हई बहुत खराब मनई। अबही वह हमका जनतिन नाय। यही लागे चलत हई, अब्बे वनके भद्दरा उतार लेब हम। दखिनहा, हे दखिनहा, कुली उसियार हमरे मोहारे पे बटुअर के घर मा घुसरी गयू। बहरे निकला जल्दी, बताई तोहार हम। दखिनहा, हे दखिनहा, अरे कहाँ चली गयू? जहन्नुम मा चली गयू का? ललका बहिनी जान लिहे, वनही के गुण आटे, तब्बे में निकरती नाहीं है। का बा हो ललका? का बाटे, मार गोहारी लगाई देहे हा? एतना जोर जोर तू नर्री फारत यहाँ कि बनियऊ के दुकानी ले सुनात बाटे। गई रहन अपने बुढ़वा के ताईं तमाकू लावे। मुला तोहार अलार्म सुन के ना भगते भागी आवत हई हम। जरे जाए तमाकू लिहन और चून वहीं छूट गया। तमाकू और चून तू बाद में खरीद, पहिले तू यहाँ आवा। हाँ बतावा, बतावा, आइ गएन सामने, आइ गएन। अब बतावा का बा, एतना जोर जोर भोंपू बजावती है? हम भोंपू बजावत हई, तुहका बहुत बेकार लागत बाटे। और ई उसियरवा लाइ के बहार के हमरे मोहरवा पे गांजे यहाँ, ई ना बेकार लागत बा? कवन चुगलखोट्टी तुहसे कहिसी कि हम उसियरवा बटोर के धरे ही तोहरे मोहरवा पे? हे दखिनहा, हमसे केहू कहे वहे नाय बा, जानी? लेकिन वनहन बीचे तू परकी रही हो, रोज बटोर बटोर लाई के बहार के यही हमरे बारी कई देत रही हो। और ई तोहरे गुण आटे, तोहरे अलावा एका केहू कई नाय सकत। तू ही नहीं उसियर लाग गांजे हा। तू हमका देखी हो उसियरवा बटोरत? कि कौनो पूत गाड़ी हमका देखीसी बटोरत, जवन तुहसे आए के कहीसी? हे दखिनहा, जबान संभाल के बोलियो, एका बताए दियत हई। हमका ना सुगायु कि हम ललका से कुछ कहे सुने हई। हे मोटका जिज्जी, बीच में न बोलियो जानियो, हम तुहका नाय कहत हई। हाँ, हाँ, हमका कहबो न करियो। हमार ऊ आदत नाय बा, जान लिहू दखिनहा, कि यहर के चुंगली वहर जाए जाए लगाई। हाँ, ऊ तो हम जनते हई। अरे मोटका जिज्जी, तू तो एकदम दूधे के धोई यहाँ दूधे के। तोहरे ये शरीफ मनई कहाँ के होए? हे दखिनहा, मोटका जिज्जी के सिरे ना चढ़ा। पहिले तू ई बतावा कि उसियार काहे के हमरे मोहारे पे लाग तू गांजी हो? हे ललका, हमका अंगुरी न देखायु जानियो। अबहीं आधो घंटा नाय होत बा, जब हम दुकाने पे गयन है, त हियाँ एक्को उसियार नाय रहा। हम कैसे मान ली कि हम उसियार करे हई तोहरे मोहारे पे? अच्छा, अच्छा, एकरे माने न तू बटोरियो, न हम बटोरन। तो का पूर्व टोलवा के मनई आए रहे हमरे मोहरा पे उसियार करे? हे ललका, ज्यादा रौब ना झारियो, जानियो? चाहे पूर्व टोलवा से आए रहा हुए और चाहे पच्छू टोलवा से आए रहा हुए, वका हम ना जानित, न हम उसियार करे हई और न हम ओकर जिम्मेदार हई। अरे तू अहमक मनई हऊ ना कि कायल न होबू कब्भो। यैसे वन्हन बीचे परकी रही हो, चुप्पे चुप्पे लई जाए के हमरे पिछुआरे कुल उसियार गांजती रही हो। जब गांजत रहन तब गांजत रहन, जानियो ललका। अब हम तोहरे पिछुआरे झांके नाय जाइत। हाँ, हाँ, वही के मारा तो। अब पिछुआरे उसियार फेंकब छोड़ियो, तो लाए लाए मोहारे पे गांजे लागियो। हे ललका, झूठे फुरे हमरे मुड़े पे इल्जाम ना लगायू। एतना बताए दियत हई तुमका। नाहित का कइ लेबू तू? हो देखा इनके, चोरी और ऊपर से सीना जोरी। हे ललका, अब तू औकात से ज्यादा बोलती है। कवन चोरी हम तोहार किहे हई? जब हम कहि दिहन एक दाईं नाय सौ दाईं कि उसियरवा हम नाय बहाए हई, तो तू मानत काहे नाय बाटू? तोहरे कहे से हम मान ली? तो जा, न मनबू तो न माना, लेकिन दोबारा हमका कहियो तो ठीक न परे। खाली तोहार मुँहे उहे चिक्कन बाटे, बाकी घरे दुआरे के साफ सफाई तोहरे अंदर नाय बा। अगुआरे पिछुआरे जहाँ पावत हू हुआँ चारी वारी कचरा फैलाए रहत हू। हाँ, हाँ, काहे नाय? काहे से हमार घर दुआर तू ही साफ करे जात हू। हे दखिनहा, हम कुछ ना जानित। जवन ओका उसियार बटोरे हा, जल्दी से ले जाए के ओका बहावा। एक तो हमें देर होती बा दुरदुरिया चबाए जाए का, आ ऊपर से हमार खपड़ी और ना गरम करा। हे ललका, तोहार खपड़ी गरम भई हुए ना, त जाए के कौनो गड़ही में मोड़ बोर लिया, ठंडी होई जाए। ना हम उसियार गांजे हई, ना हम बहाउब ओका। ना उठउबू तो अब्बे कुल उसियार एक ठो तसला में भरब और लई जाए के तोहरे वही दलानी में कुल छीट देब। एका जान लिहू। चला छीटा डैनियो, चला छीटा। अब्बे देखा तोहार कौन नतीजा करी थी हम। दखिनहा पूत काटो, तू बजासी हऊ हमसे? झगड़ासी तो तैं है रे हरामजादी ललकी, तब्बे तो कब्बे से तैं बेझी है हमसे। एक तो सुबेरे से हमार वैसे पारा गरम बा, अब्बे इहे जान लिहू दखिनहा कि अब्बे कुल गुस्सा तोहरे ऊपर सब उतारब हम आज। अब्बे तोहार सारा गुस्सा ना तोहरे वही पिछुआड़ा में डाल देब हम। कि तो हमरे मुँहे लागियो ना अब ज्यादा। दखिनहा डैनियो, तू उल्टा सीधा बोलबू हमका? रुकी रहा डैनियो, हम तहार कुल अकड़ निकाल दी। का रे दखिनही, तोरे ज्यादा अकड़ होइ गए बाटे, ज्यादा घमंड होइ गए बाटे। ललको डैनियो, तोहरे ज्यादा चर्बी होइ गए बाटे। कहत हई हमरे मुँहे न लागियो। हमहू कहत हई तै हमरे मुँहे न लागू। बे कहत हई, जौने के तू भूखी होबू तवन तू पाई जाबू। हमसे ज्यादा ऐंठबू ना, त मारब अब्बे जाए के वहिरिया परबू बीच खपड़ी यस के। अरे हे बहिनी हे, का हो ललका दखिनहा, का तोहरे दुइ जनी ई करती है? खबरदार मोटका जिज्जी, बीचम तू बोलियो ना। मोटका जिज्जी तू चुप रहा, अब्बे इनके ऐंठब हम निकाल लेब। अरे बहिनी छोड़ा हटावा, जवन भा तवन भवा। अरे तोहरे दूनो जनी ना अगर बहबू शेरवा, त लावा हमइन बहाई दिया थई, लेकिन झगड़ा खतम करा। तू काहे के बहाई देबू जिज्जी? तू काहे के बहाई देबू? देखती है एक डैनिया के, उसियार बहाई के अपन गलती ना लेत बा। रह जा कुत्तिनियो, तू ज्यादा चपड़ चपड़ बोलती है ना, तोहार जबान हमका बंद कराइन के परे। ई ले ललकी, ई ले, ई ले। और उसियार हमरे जीव का लगबी। अरे भैया, भैया, अरे मोटका जिज्जी बचावा हो हमका। मोटका जिज्जी बहुत सबके मामला में टांगी अड़ावे आवत हिन। आवे आज वनहु का हम दुरुस्त कर दे। दुई मनई के झगड़ा में तिसरकवे मार खात है भैया। अब्बे जो इन्हा का हम छुड़ावे जाई, यस न हुए कि दूनो हमहिन का पकड़ के धुन दिए। यही लिए भैया भलाई यही में बाटे कि या तो खड़े खड़े ई नजारा देखी, नाही तो हियाँ से खसक निकल लेमा। कहत हई दखिनहा हाथ हटाए लिया, हमार बार छोड़ दिया, नाही तो अब्बे अगर हमार दाँव लागे ना तो चिल्लाबू तू खूब नीक के। दाँव तोहार लागे दियब तब्बे तो। ई लिया डैनिया, ई लिया। बड़की लम्बरदारी लड़वाए रही ना। लिया, लिया, और लिया। अरे मैया, अरे दैया, अरे बप्पा, अरे बप्पा। अरे बहिनी, छोड़ दिया हो दखिनहा, ये सब ना करा। हे मोटका जिज्जी, जहाँ हो तहाँ खड़ी रहो। बोलियो ना ढेर पिटिर पिटिर। रह जा दखिनहा, अब दाँव मिला बा हमका, अब तहार बताई थी। ई लिया, ई लिया। अब खाबू, अब उसियार बटर बटर खाबू हमारे पे। अरे मैया रे मैया, अरे मोरे मई हो। ई ललकी हरामजादी बिना मतलब के हमका मारत बा, बिना मतलब के मारत है। लिया, लिया, और लिया, और लिया, और उसियार कर दे, और अगुआर पिछुआर गंधौरो, गंधौरो, तोहार कौनो कायदा ना ना। पता नहीं तू गंधौरी हो कि अगुआर पिछुआर गंधुआ गंधुआ धरे हो। लिया, और लिया। अरे ये हमार बप्पा, अरे ये हमार माई, अरे गँउवा वाले, गोड़ लगा हो, मत डरा ललकी। अरे दौड़ा हो टोला पड़ोस वाले, बचाई लिया हमका। टोला पड़ोस केहू तुहे बचावे ना आई है। लिया, और लिया, और लिया। चमेलिया, ए चमेलिया, अरे कहाँ मर गए रे? आ जल्दी, जल्दी से आओ, नहीं तो ललकी हमका मार डाले। आओ जल्दी से हमका बचाओ। चमेलिया के बुलावा और चाहे फुलगनवा के बुलावा, तुमका तो अब हम दुरुस्त कइन देबे। लिया, ई लिया, ई लिया, ई लिया। अरे काकी, ना मारा हमरे माई का, काहे मारती है? भाग जा बिटिया इसके, नहीं तो मारब, वहिरिया जाए परबू छट से। अरे काकी, हमार अम्मा का तोहार बिगाड़े है, काहे तू हमरे अम्मा के मारती है? भाग जाई हियाँ से, नहीं तो मारब एक चबर अब्बे तुहका ना, बंद होइ जाए तहार मुँह। देखत ना है, तहार माई कुल उसियार बहार के लाइके हमरे मुहारे प छीटे हैं, और मनती ना है, कबूलती ना है कि हमहिन धरे है। ई लिया, ई लिया, ई लिया। अरे काकी, ऊ उसियार तो हमहिन बटोरन है, हमार अम्मा तो दुकाने पे गई रही है, उनका तो पता नहीं ना कि के बटोरी सी के नहीं। सही कहा थे रे चमेलिया, तहिन बटोरे है। हाँ काकी, गंगा माई कसम, हमहिन उसियरवा बटोर के धरे है। जा हरामजादो, अबले कहाँ रही हू तू? अबले नाय बताए पाई हू कि उसियरवा हम बटोरे रहन है। दखिनहा बहिनी, माफ कइ दिया हमका। बहिनी, नाय जाने पायन है कि तू नाय धरे रही उसियरवा। हम तो गलतफहमी में पड़ गयन है कि तू ही धरे रही होबू। मार मार के हमार मारे थोबड़ा बैंड होइ गवा। चली है वो बही के माफी मांगे। हनकि हनकि मारे है उ ललका कि हमरे आँखी कई जुगनी नाचत बा। जा दखिनहा बहिनी, कवन कही तुहिन हमका छोड़ि दिहू। महीना भर से केश किंग तेल लगाए लगाए बार बढ़ाए रहन है, मारी आधा बार हमार उखाड़ दिहू। छोड़ा हटावा हो ललका दखिनहा, जवन भवा तवन भवा। यही से तोहरे दुनो जनी का मिनहा करत रहन कि गलतफहमी में पड़ के झगड़ा ना करा आपस में, लेकिन तोहरे दुनो जनी मनबे नाई किहू। अरे हमारी जिज्जी, हमरे अँखिया पे तो पर्दा परि गा रहा, का करबै करी। अरे बड़की जिज्जी, बड़ी भूल होइ गई हमसे। चला हो बहिनी, कौनो बात नाय बाटे, दुनो जनी आपन आपन गलती मान लिहू, इसे बढ़िया बात और का होए। दखिनहा बहिनी, हमका माफ कइ दिया। ए ललका बहिनी, हमहू का माफ कइ दिया हो। हमसे भूल हो गई, हमका माफी दे दो। चमेलिए सुअर के बच्चा, झगड़ा कराए दिहू हिया, अबहीं आए हऊ माफी मांगे। हाँ तो भैया बहिनी लोग, वीडियो अगर पसंद आए होए तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए, और अगर वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक और शेयर भी कर दिया जाए। और भैया, वीडियो कैसन लागत बा, एका कमेंट में लिख के जरूर भेजा जाए। आप सब दर्शक लोग के प्यार दुलार हमरे सबके ऊपर बना रहे, एके लिए धन्यवाद।